अब झाड़ू वाड़ू बहिनी लगाए लिहन, सब काम खतम होइ गवा। अब जाई थन घर मा खाना वाना बनाई ले। ई हमार भयउ हुए, अब हम यहका शुरू से नहीं चाहित हन, लेकिन ई हम्मे नाई चाहत ही। जब हम्मे देखत ही तब घूघूट काढ़ लियत ही। हमार मेहरारू हम्मे पसंद नाई ही, अउ यही कहिया हम पसंद करित हन। अब कउनो गुल खिलावे के परी कि तउन हमरे पटरी पहिया आई जाए। अरे छोटकी, छोटकी रे। अरे दादा रे दादा, हमार जेठ आइ गए। का हुआ बाबू, का करे घर आए हैं? अरे कहाँ गई अम्मा? और छोटकना भैया कहाँ गए, नाई देखात है? अरे अम्मा कहूँ खेते गई हुई हैं, और उनके है जनते हो बाबू, कहूँ यहाँ वहाँ पत्तर ताश खेलत हुई हैं, जुआड़ी हैं, और का करी हैं, कमात धमात तो है ये नहीं है, और उन्हें डांटत गांसत नाई हो कि डांट गांस देई, कौनो काम धंधा करें। अब अभी तक तो खर्चा चलाए हो बाबू घर के, अब उनके नहरा लड़का हो गए, शादी ब्याह उनके कई दिया हो, तो उनके जिम्मेदारी उठावे चाही कम से कम। अब आज नहीं तो कल लड़के वाले हो जाइए, तब क्या कमाई के खवाई? केतना तू कमाई कमाई पूरा करबो? उन्हें तो जिम्मेदारी उठावे चाही। अरे ओकर ससुरे के हम का कही, जब वो कहूँ कमाते ही ना है, ना कहूँ देश परदेश जाए, का करे, का कहे, हम आज आवत बताइत हन कि तब तो का हियाँ नाई काम धंधा करे का, चला जाए देश परदेश। अच्छा छोटका, का बनाए? कुछ बना वना है, ले आओ, खाए वाए ली। अभी बाबू कुछ नहीं बनाए है, जाए थन बना ले, कुछ दुआरा वारा बहारत रहन, खुटवाही बहार रहने भैंसी के। अब काम बाहरे के सब खतम है, तो अब जाए थन खाना बनावे। ठीक है, जल्दी जाओ बना, हमरे बड़ा भूख लाग है। जाए थन बाबू, बैठो वहीं, जाए थे बनावे। अरे भैया का करिए, कौनो मियर के का पटावे खाए, ई हमार भयउ हुए। हम अतना दिन से कमाए कमाए सब घर भरे खवाएन पियाएन, इनके शादी ब्याह कर दिहन, इन्हें घरे लाए दिहन, तो अब कुछ तो हमें मिले ही चाही फायदा। अब इन्हें तो हम अपने तरफ तो खिंचबे करब, लालच देखइबे कौनो मियर के। पतोहिया, ए पतोहिया, अरे कहाँ हइस रे? ला कुछ खाई वाई, भूख लाग है। अरे अम्मा हो, अरे ऐसे गर्ज कैसे चली अपने घर के? का भई बेटवा, का होई गवा, बताओ ई। अरे अम्मा, हम देखो अकेले कमाइत हन, सब घर के पूरा खर्चा चलाइत हन। अब छोटकने के बियाह शादी कई दिहन, उनके मेहरारू होई गई, काल कदा लड़के वाले होई जइहैं, तो वह दिन भर जुआ खेलत हैं, कौनो काम धंधा नाई करत हैं, तो उन्हें पठाई दियो देश परदेश चला जाए, दिल्ली बम्बई कहूँ कमाए, जब हियाँ नाई करा चाहत हैं तब। अब बिना ना करिहैं, ना कमइहैं, तो कैसे अपने बाल बच्चन का जियइहैं? अब उन्हू मूड़े बोझ होई गवा, उनके शादी ब्याह होई गवा। अभी तक तो हम सबके घर के खर्चा चलेबे किहन, उन्हू खर्चा चलाएन, पढ़ाएन लिखाएन। अब नाई नौकरी चाकरी लाग, तो देश परदेश कमाए और का करिहैं? हाँ भैया, तू तो ठीक ही कहत हो। ला छोटकने गोहराई जाए अपन दिल्ली बम्बई कमाए, जब वो हियाँ नाई करत हैं, दिन भर जुआ खेलत हैं यहर वहर गुंडन के साथे बैठ के, तभी नाई ठीक है। उनके बाल बच्चे होई गए, मेहरा लड़के हुअन जात होई गए, तब अब कमइहैं ना तो कहाँ से अपन खर्चा चलाइहैं? कम से कम अपन खर्चा तो चलाएं। हमार बड़ा बेटवा कितना कमाए लिए, घर के पूरा खर्चा चलावत है, कितना कमाए लिए। अरे छोटू बेटवा, ए छोटू बेटवा, कहाँ हो? हियाँ आओ। अब मजा आई, कौनो मियर के न छोटू के यहाँ पठाई दी परदेस, तब उनके मेहरारू क हम अपनाई। का हो अम्मा, का करे गोहरावत ही हम्मे? अरे भैया, ई कही थन कि अब तोहरे शादी ब्याह होई गवा, मेहरारू होई गए, काल कदाए बाल बच्चे होई जइहैं तोहरे, तब तो दिन भर जुआ खेलत हव, यहर वहर घूमत हव आवारागर्दी में यहाँ। तो अब कौनो जिम्मेदारी उठाओ भैया, तोहार बड़के भैया कहाँ तक चलइहैं गरज? अब घर के पूरा खर्चा चलावत हैं, तोहार शादी ब्याह करेन, तुहें पढ़ाइन लिखाइन, खेती पाती में भर्ती लगावत हैं। अब अकेले में कितना कई पइहैं? अब तोहरे मेहरारू लड़कन का खर्चा कोई थोड़े उठाए पइहैं। अब एका तू अपन जिम्मेदारी उठावो, जब तुहें हियाँ नाई करत हो कौनो काम धंधा, तोहरे समझ में नाई बैठत है, तो चला जाओ दिल्ली बम्बई, हुएँ चार पैसा कमाओ, अपनो सुखी रहो, अपने बाल बच्चन का दियो, कुछ घरहू में दियो, गरज निभाए। ठीक है अम्मा, जाइत हन, आजिन टिकट निकारित हन और जाइत हन, चला जाइत हन हम। हाँ छोटू, जाओ, और कम से कम 6 महीने के बाद मा लौटे, ओसे पहिले लौटेउ ना कि चार पैसा कमाई लियो, घर दुआर बन जाए। ये छपरई देखो धरा है कुल है, तनी भर आग लागे तो सब स्वाहा होई जाए। तो दुहू कमाबो थोर बहुत, थोर बहुत हम हियाँ कमाए के बटोर लेबे। आए के फिर ईंटा उटा गिरवाए का घर दुआर थोरे एक्का कोठरी बनवाए लिया जाए, कुछ सर सामान धरे जगह होई जाई। ठीक है भैया, जाइत हन और का। अरे बाबू, बैगिया लिहा जाओ, कुल सामान तोरे बैगिया में धर दिया ना। लाओ, मलकिन लाओ, लिहा जाई बेगवा। आपन सब देखेउ घर दुआर, हम जाइत है परदेस कमाए। अई दुलहिनिया, तैं मुँहा बनाए काहे खड़ी हिस? मने हमरे लड़का के यहाँ मनाव कि नीक सुख जाए, पहुँच जाए और नीक से कमाए, चार पैसा तुहूँ पाओ, हमहूँ से पाई, घर चले कौनो मेर के। अब घरे बैठा रहिहैं, तू उनके मुँह देखा करबो, तब कहाँ से चार पैसा पइबो? मुँह देखे पेट भरत है कि खाना खाए पेट भरत है? जब ना घर मा रही कुछ, तब का खाबो पीबो? नाही अम्मा, कुछ नाही कही थे। जात है बाबू, हमें बहुत तकलीफ होत है परदेस जात है। घर रहत रहे तो कम से कम दोनों जन बोलत बतुआत रहे आराम से। दिना भर चाहे जहाँ घूमत रहे, रतिया के अपने जगह पर रहत रहे। इकट्ठे दोनों जने रहा जात रहा, बोला बतुआवा जात रहा अम्मा। यह हमें तकलीफ है और कुछ नहीं तकलीफ है। अम्मा, हम जाइत हन परदेस। भैया, बड़के भैया, तनी देखेव घर दुआर, हमार बाल बच्चे देखेव। अम्मा, तनी हमरे मेहरुआ के ध्यान दिहेव अम्मा। हम जाइत हन आपन मेहरारू तोहरे सबके जिम्मेदारी छोड़े, कमाए जाइत हन। अरे छोटू, ई का कहत हऊ? मने तहार मेहरुआ हमार सबके बिटिया समान ही। जाओ, मने ओकर सब जिम्मेदारी हम देखब, कोनो चीज कमी न रही। खाए पहिरे में कोनो चीज के हम कमी न रखब। हम बड़ा चढ़ा हैं, सब जिम्मेदारी उठइबे भैया। जाओ तू निश्चिंते कमाओ, और घर के कोनो चिंता खटका ना किहो, जाओ। मलकिन, जाइत है ना, ठीक से रहेव, अम्मा के सेवा किहो, भैया के देखभाल किहो, कोई से जवाब ना किहो मलकिन, जाइत हन हम कमाए। आज हमरे मरसेधू चला गया हमें छोड़ के अकेले। हमें बहुत तकलीफ होत है, हम का करी? चला गए कमाए, का करी? कौनो मेर के गरीबी दूर हो जाए, कमाए गए हैं। हमें बहुत तकलीफ होत है। नहीं तो हम का करी? हमरे भी बालो बच्चे ना है कि कोई देख के जरा मनाई ले। अकेले जना है, का करी? अरे दुलहिनिया, रोउ ना, जा खाना वाना खाए ले, अब आराम कइ ले तई भर। अब तोका चिंता खटका करे कौनो जरूरत नाई है, हमरे सबे हन तो कौन चिंता खटका रे? जा खाना खाए ले, आराम से भैया जइहें, कमइहें, खइहें, चार पैसा हमहू सबका दिहैं, तुहू पइबो, नीक से रानी बन के रहबो। जाओ, टेंशन खटका ना करो, जाओ खाए लियो खाना। अब भैया हमार ठिकान, हमार मेहरारू तो नैहरे ही अहै साइत, अइबे नाई करी ही अभी। और छोटकने भाई के यहाँ पठाई दिहन परदेस, और अम्मा ही खाली ही, अम्मा तो अपन खेते पाते चली जइहें, तब इन्हें हम अपनाएब। देखी तो कब तक हमार नाई हुआ थी। अरे अम्मा, हम जाइत हन खेते टहरे, और जाओ तू तनी भैंसिया चराए लावो, तब आवो। ठीक है भैया, जाओ खेतवा देखियो, धान वान काटे लायक भवा कि अभी नाई भवा, जाओ देखियो, हम जाइत हन भैंसिया चराए लाइत हन। जाई भैया, इहीं अगुवारे पिछुआरे टहर घूम के आई, और खेते थोड़े जाबे, अब इन्हें भगाई देने भैंसी में है अम्मा के अपने, बस अब मौज लियो। आज घरा तनको भर नीक नाई लागत है, जान पर से घरा कोई है ये नाई है। हमार मरसेधू रहत रहे तो यहाँ वहाँ घूम टहर के हरदम आवा करत रहे, बोलकारा करत रहे, हंसावा करत रहे। अब अकेले हन, हमार बूढ़ा चली गई भैंस चरावे, अब का करी, अकेले घर ही मन, कोई लड़के वाले ना है कि तनी बोला बतुआवा करे। अरे छोटका, ई दुअरवा का करत हू? तनी एक गिलास पानी ले आओ, पी ली। लाई थे बड़े जने। यही मेहरारू का हम ही बियाहवे से ताड़ी थन, और हमार दाँव नाई लागत है। छोटकना भाई रहा करत रहा हरदम, कहूँ अम्मा रहे, कहूँ हमार मेहरारू रहे। अरे हम एकर देखी नाई पाई ठीक से नी। अब अकेले मौका मिला है, अब तनिक जीव मानी हमार इन्हें देख के। इन्हें हम चाहित हन बहुत दिन से, अपने मेहरारू तो नाई चाहित हन, हमार मेहरारू मोटकन ही घाव लड़ाया सस, वका हम नाई चाहित हन। अउ इतना सुंदर ही, एका देख के तो हमार लालच लागत है। आहा, का बताई, आज तो मौका मिला है। बड़े जने, हलो पनिया, भुइयां में धरे ही थे, लियो पी लियो। अरे पनिया भुइयां में काहे धई दिहू, हमरे हथवा में काहे नाई पकड़ायू? अरे बड़े जने, ई का कहत हौ? हमसे आप बड़ा हौ, हमार जेठ लागो, तो हम आपका कैसे छुई ली? हमें नाई छुए के फर्ज है, हम भुइयां में पनिया रख देन, उठाए के पी लियो। अरे ई कैसे इतना दिन गरजनी गही, बताओ ई? तोका हम बहुत दिन से ताड़ित है, जानित है, तू हमरे लग नाई आवत ही, का बात है? अरे बड़ा छोट के काम आत है। देखो हमार छोट भाई तोहार कौनो गर्ज नाई पूरा कई पावत है, तोहार शौक सिंगार नाई पूरा कई पावत है। और तू हमार बात मानो, तोहार हम सब शौक सिंगार पूरा करब, जौन चीज तुहें कमी रही सब लाई के दियब हम। अरे हमसे दूर रहो, ई तू का कहत हो? नहीं तो हमार जेठ हो, हमें छुई लेबो। चल भागो बाहर चलो, हमरे करीब आए कोशिश ना किहो। अरे कई दिन भगबो, भागे थोड़े छुट्टी पइबो। आ एक ना एक दिन तो तुहें हमरे करीब में आवे के परी। अपने भाई का हम परदेस पठाई दिहन यही खरती, तुहें अपनावे खरती।